अरे यार, गड़ियो गंदी होइ गए, इतना दूर गए रहेन, धोए दी का एका? ए, सुनत हऊ? नाही, हम कहाँ सुनित है, हम तो बहिर हई। अरे नाराज ना हुआ भाई। अच्छा, तू हमका बहिर कहा, हम नाराजो न होई। अरे यार, लड़ा ना। हाँ, हाँ, जौन तोहर मन कहे तौन तू कहा, हम लड़बो न करी तुहसे। अरे दादा, हमसे गलती होइगा, एक ठू हमार छोट के काम कइ द्या। हाँ, हाँ, हम तोहरे हियाँ कमवे करे ताई आइन हई। अरे गुस्सा ना करा भाई, हमहू तोहार कौनो काम कइ दियब यार। अच्छा, बतावा कौन काम बा? अरे वहीं से एक बाल्टी पानी दे देतू, यह गड़िया धोए दीत। हाँ ठीक बा, लइके आवत हई। ल्या धोवा। इतनी महंगाई बा ससुर, कहाँ तक रुपया कमाए, केतना खर्चा देखे। हे, सुना ना। हाँ। ई आईफोन कितने का आवत है? 80,000 से लइके 2 लाख तक आवत कुछ आईफोन। तो हमरी ताई 15 आईफोन खरीद न देत्या। अरे 15 आईफोन का करबू? एक आईफोन के कीमत जानत हऊ? 80,000 रुपया कम से कम मान के चला, 15 फोन के कीमत 10 लाख से ऊपर होइ जाए। इतना फोन करबू का हो? अरे भैया, BLDC। हाँ। भौजी 15 आईफोन ना कहत हैं, ये आईफोन के एक ठी मॉडल निकरा बा, आईफोन 15, ओकर बात करत हैं। अच्छा, एक बात बताओ यार। हाँ। तै हमार पड़ोसी है, एक चुतरे के दाँत, जब मन करे तब खजुआत चला आवत है। ई पंखी पंखा बियनी बियना ली है। निकल ल्या भाई, हमरे मेहरी भतार के बीचे में न लागा करा। निकल ल्या भाई, बहुत ज्ञान न हम तो आ रहे हैं तोरे दोनों प्राणी के सुलह करावे, जाओ, फरफरा मार जा हमारा। चला जा, सुलह न करावा भाई, हम समझ लिया। जा, जा। निकल ल्या। अरे उ भैया सही कहत हइन, हम आईफोन 15 कहत हई। अरे हाँ भैया सहिए कहत हइन। अरे देवी जी, इतना महंग फोन लइके का करबू? ओसे बढ़िया बा ओतने के गहना गुरिया खरीद ल्या, कुछ तोहरे कामे आई है। हाँ, बतिया सहिए कहत है। एक काम करा, गड़िया बाद में धोया, पहिले चला। कहाँ चली? अरे गहनवा खरीदे, और कहाँ? चला, हम तैयार होत हई, तू आवा, जल्दी से आवा, एक बंद करा कुल, चला। हे प्रभु, कौने नक्षत्र मा मिलवाया यह देवी से हम्मे, जौन बात बात पे हम्मे लूट लियत? प्रभु, दया करा मालिक।